मतलब तैं 72 लड़के के साथे पिक्चर देखी, 72 लड़के रोवत हैं। अब वही तोका अपन घर खोल के दिखाई दी ना, तीन तीन चार चार बस्ता से कपड़वा भरा बाटे हमार। भैया, तू के यहाँ के हमरे घरा बैठ के रोवत है? अरे भैया, कुछ बोलबा? का भों भों मचाया है, नाम गाँव बतउबा कहाँ कहा है? भैया सुनबा? अरे तू के हमरे घरा बैठ के रोवत है? ए काका हे? का हुआ है? अखियन चाँप देता हथवा। अखिया तोर फूट गया, तोरे छुआ रिच्चो। हाँ, छुआ ना, पतन के तोहार बेटा ना, हमरे घरा बैठ के बहुत तेज तेज रोवत बाटे। हमार बेटवा तोरे यहाँ बैठ के रोवत बाटे? हाँ, भों, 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 भों। हम इतना बात पूछ डारे, "भैया, काहे बर रोवत हा, काहे बर रोवत हा?" कुछ बोलते ना है, बस भों, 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 भों रोवत हैं। ए, केथा भी सरवा रोवत बाटे, ओकरे कुछ काटे त नाय, ओका लागत बाटे हमें पेटे ओट पिरात होए। जल्दी चल देखी तो। हमें लागत हमका कीड़े काट ले, ओकरे पास ज्यादा टाइम होए ना। चल, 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 जल्दी चल, जल्दी। क्या देखा यार, रोवत हैं? का भा ननका, केस रोवत बाटे, हाँ? तोका कुछ काटे सा? बताओ ननका, बताओ। तोका केउ मारे सा, हाँ? तोर कुछ पिरात बाटे, तोरे बुखार बा, मूड़ पिरात तोर, तोर पेट पिरात बाटे। अरे सारे बतउबा, खाली भाव भाव रोबो करबा, हाँ? देखा भैया, अगर तोहू के कुछ बोले होई ना, अपने बाप के बताई द। अगर तोका केउ कुछ बोले होई ना, ओकरा हम सारे का धोड़ा चाप दे, मर जाए। बताओ ननका, और तोका के काव करे, बताओ। अरे भैया, बताई देबा कुछ का भा तोरे साथे? कुछ नाय बाबा। अरे तब केस रोवत बाटा जब कुछ नाय भा तो? बाबू घर टाकीज में सैयारा मूवी देख ले, हमका अपने गर्लफ्रेंड के याद आई है। ससुर के आती, सियार मूवी देखत हन, हियाँ हमार खटत खटत गाँड़ कट जात बाटे। ऑटो चलाए के, खेती बाड़ी कइके, मजदूरी दिहाड़ी कइके, अब पैसा कमात बाटी, सियार मूवी देखत हन ससुर न्याती। सियार मूवी नहीं, सैयारा मूवी। हाँ, उहे सियार फियार नहीं तो। बाबू, हम कुछ नहीं जाने थे, हम अपने वही गर्लफ्रेंड से बियाह करब, उससे हम बहुत प्यार करी थे। गर्लफ्रेंड से बियाह करबे? ससुर न्याती, एक मूवी देख के रोवे लागा तू, अपने बाप के हालत नहीं देखत बाटा। अरे मोरे बाबू। अरे सारे बाबू, निपोरी ना करा। बाबू, हम जियब ना, ओकरे बिना मर जाब। तोहरे गर्लफ्रेंड से तोर बियाह ना होए, क्लियर बात है बस। बाबू, हमरे गर्लफ्रेंड के बहुत याद आवत बा, जहाँ जहाँ मिले रहे, वही ओखिया मिले रहे, वही अनारिया मिले रहे। अरे सारे, ई सब चीज अपने बाप से बताई जात है। वैसे कहाँ का है तोर गर्लफ्रेंड? अपने पुरनके दलनवा मिले रहे, हमरे कुल याद आवत बाबू। अरे सारे, कौनी ते अपने पुरनके दलनवा में लेके आए रहे हैं? अरे सारे, बतउबे तोर गर्लफ्रेंड रो कौन है? बाबू। बाबू, बाबू करबा ना, एक मुँह को मारब सारे मर जाबा। बताओ। बाबू। अरे सारे, ढेर खमाई जिन। बताओ, तोरे गर्लफ्रेंड नाम का है, ओकर घर कहाँ है? बाबू, राम फेर के बिटिया है। अरे सारे पगलेट नहीं ते, निछान पगलई है का ते यहाँ? तोका और कतनो लड़की नहीं मिली है? अपने गाँव में मिली है लड़की फंसावे बीद। बाबू, का बा तो अपने गाँव का है, अपने बिरादरी का है, हमार बियाह ओसी करावा ना, हम मर जाब, ठीक बा? देख, हमारा अंतिम फैसला है, तोर बियाह ना होए तो ना होए। बाबू, बचा ले बाबू, हमको। अरे सारे, तू चाहो मरा, चाहो फर बरा, तोर बियाह ना होए तो ना होए। अरे, अरे बाबू। चल सारे। अरे यार, मूवी देख के रोवत हन, गर्लफ्रेंड के याद करत हन। अरे मोरे बाबू, अरे मोरे बाबू, बचाई लेता बाबू। अरे भाई, तोर बाबू ना मरे। बाबू, हम जियब ना, अरे बाबू। जिया चाहो मरा, फर पेरा, तोर बियाह ना होए तो ना होए। हमरे घरे लौट के आए जिन सारे। बाबू, हम जानते हैं ओका भुलाए गए, लेकिन पिक्चर देखे हमरे याद आए गए। अरे सरवा कमान है जवन सियार मूवी बनाई दिया सा। देख देख कुल लड़के सारे रोवत हैं। बाबू, जानते हैं तुम्हारे से बियाह कराओ ना, आज जहर खा ले, ओकरे घरे जाके हंगामा कराबो। जहर खाए ले, लेकिन तोहर बियाह ना होए, ना होए। साला गाँव में प्यार करे आए, जाई हम रिश्ता मांगे, हमार नुकुरो कट जाई। अरे नुकुरुआ तोहार नाक न कटे, राजू बिरादरी का है लड़की। तू अफर पे आ, सारे तोर बियाह ना होए, भाग, ई मरा सारे। अरे मोरे बाबू, कहाँ जात बाटे? ए नदी गढ़िया फन निकार के रोवा जिन भौं भौं, समझा? जा अपने घर दुआरे जा। अरे जा बे। सुकून से हमका केहू रोवाऊ ना देता। जा निकल हमरे घर से। हम जाब ना, यहीं रोब, दिन भर रोब, बैठ के बल में रोब। डंडा उठाए लेबे अगर ना जाबे सीधे से। जा तक मारिया। काटे चला जा हमरे घरे से। साले नहीं तो जवन जवन पिक्चर बनाई देही ना, लड़किया अपने गर्लफ्रेंड के भुलान रही, लेकिन अइसन पिक्चर बनाई देही, लड़किया के फिर से अपने गर्लफ्रेंड के याद आइ जाए। हमार बेटवा सार के पगलाइ बाटे, इतना रोत, इतना रोत बा, का बताई। चली राम फेर से बात करी कि जान अपने बिटिया के बियाह कराइन दें। केहू बाटे? केहू बा घरे में? हाँ, का हुआ है? तहार बुढ़ऊ कहाँ गएन और तहार नंदिये कहाँ गई? बुढ़ऊ हमार कामे गए हैं। हाँ। और नंदियो बाटी घरे। बुलाओ अपन नंदियो के तो। अच्छा, कौनो काम बा का? हाँ, काम बा बहुत जरूरी। अरे बतउबा ना। अरे तोसी बतावे ला ना आई है, अपने नंदी के बुलावा, उनसे हम बात करब। अच्छा ठीक बा, बोलावत है। हाँ। ए बिट्टिया, अरे सुनत है, केउ बोलावत है। सरवा, अपने बेटवा के जिद के कारण हमें काव काव करे पड़त बाटे। बुढ़ऊ? ई बतावा, तू हमरे बेटवा से प्रेम करत हू? तोहरे बेटवा से प्रेम? हाँ। हम तोहरे बेटवा से प्रेम मोहब्बत नाहीं करी, तोहार बेटवा हमसे करत है। जब तू हमरे बेटवा से प्रेम मोहब्बत नाहीं करतू, तब उ सरवा काहे सुसुक सुसुक के खूब रोवत बाटे? अरे हमरे साथे गए रहेन ना टाकीज में मूवी देखे सैयारा, उहूँ मार बुखार छोड़ छोड़ के रोवत रहेन है। हमें शॉपिंग करान, घुमान, होटल में खियान पियान, पैसा कौड़ी कुल देहेन। और घरे आवत की रास्ता में खूब बुखार छोड़ छोड़ रोवत रहेन। अब घरे तोहरे काउ करे रोवत है, हम काउ जानी? हे भगवान, जेसीआर मूवी बनाए ना, हमरे सामने उनका लइके आ जा, मारिन डारब सारन के, हमरे बेटवा के रोवत हन। ई बतावा, हमरे बेटवा से बियाह कइ ल्या, नहीं हमार बेटवा मर जाए। अरे बुढ़ऊ पगलाइ गयो बाटे का? हम तोरे बेटवा से काउ करे बियाह करी? हमार बियाह बहुत अच्छे घरे, राजा रजवाड़े घरे सेट बाटे। अरे अंतई बियाह ना करा, हमरे बेटवा से बियाह कइ ल्या। अगर तू अंतई बियाह कइ लेबू ना, हमार बेटवा मर जाए। नाही, नाही, हम अपने भौजी के भाई से बियाह करबै, जाने हुई हमार बियाह सेट कर दिया हमार माई बाप। बतावा सारे, हम काव करी, इधर ही राजिन ना बियाह कराई, ओ ससुर ने भिलिर भिलिर रोवत हन, कहत हन जब तक बियाह ना हो तब तक हम मर जाबे। बताई काव करबा? हाँ। तू फसरी लगाई के मर जिया, तोहार बेटवा जहर खाई के मर जिया, एकदम दुनिया ही समाप्त। का करे हम मर जाई यहाँ? हमरे बेटवा के अपने प्यार के जाल में फंसाए के ओकर साथे पिक्चर देखत बाटू, तू काहे नाहीं मर जा तू, हाँ? आपन मुँह करिया कइ लीन बाटू। ओहो हो हो, चला हाँ, इनकर बेटवा हमसे प्यार कर दिन, हम तोरे बेटवा की रहबस प्यार नाहीं करे, ठीक बा? ओकरे गलत फैमिली है ना, ओकर गलत फैमिली मिटाई दे। अब प्यार नाहीं कल तू ने, खाली ओकर पैसे चूसत हू। हाँ, पैसा से ना चूसिस, वही टाकीज में जात रहन, मूविया बहुत जो ना हाईलाइट होत रही, तो हम कहे चली फ्रीये मिलत है, देख ले का जात बा। तो का गऊ है जब प्यार नाहीं करत रहू, हमार बेटवा जबरदस्ती तहार हाथ पकड़ खींच के लइके है। वो हमरे पास पैसा ना रहन, मूवी देखे गए। देखा, हम तोर सामने हाथ जोड़त बाटी, हमरे बेटवा से कइ ल बियाह, नहीं मर जाऊ। देखा, तू चाहे हाथ जोड़ा, चाहे अपन नकिया हमरे गोड़वा में रगड़ दे, लेकिन फलाने बियाह ना करी, ना करी। भौजी समझाओ इनका। ए, जा अपने घरे जा, हमार नंद हमरे भाई से बियाह करी, चला हो घरे में, अब तू निकल अपने घरे जा। ए, अपने बेटवा से बियाह करवावे आई हन, इतना निक नंद हमार आई हन अपने बेटवा से, कथौ लान, कथौ लान इनकर। अबे तक थो बैठ के हमार बेटा न रोवत रहा, कहाँ चला गा? बा केउ घरे में? दुल्हनिया, बा केउ? बोला का हुआ है? अब तोका लाठी लेके मार के भगाई। किस लाठी लेके मार भगाबू भैया? आई बाटी हम तोरे कुछ पूछे त अच्छा है। हाँ, पूछा। हमार बेटा ना अभी तक थो बैठे रहा, कहाँ गा? कहाँ गए न, उनका मार के भगाई दे, भा भा करत रहे ना। हमरे पूरा घरे वाले सोवत रहे न, उठ के बैठ गए, समझा? तो कहाँ जरूरत रही मारे क्या? प्रेम से कह दे तो चला जाता है। हाँ, तो प्रेम का आदमी ना रहे ना, उनका कहते, "भैया जा अपने घरे, भैया जा अपने घरे।" वही नरघो घो के बैठा रहे ना, एक खातिर डंडा ले मार के भगाई दे। अच्छा बताओ, कौन ओर गए ना? हम उनका पहुँचाई के नहीं आए जहाँ गए, समझा? अरे तोहार अखिए फूटी रही, मरचा डार रही अखिए में, देखू ना कौन ओर गए है। हाँ, तो उनका मार के हम अपने रूम में चली गए रहे। रूम में चली गए रहे ने। कहाँ गा सरवा? कतौ कटाई मारे तो नहीं क्या? ए बेटवा! इनकर बाप बेटवा के ना अलग ही चलत बाटे। अरे मोरे भाई रे, बाबू हो। का रे नदिया गड़े, तोका हम अपने घर से मार के भगाए दे रहे, तो कैसे मेरे छत पर चढ़ आए? अब पिछुआरे से चढ़ के आए हैं। हे भगवान, जा भैया, तू अपने घरे रहो, काहे हमरे घरे परेशान करता हमरे घर के मनई के? हम तोहार घर छोड़ के न जाब, अपन ही जान दे देब, ठीक बा? ई छते पर से कूद के मर जाब। अरे भैया, हम तोहार थोड़ी गर्लफ्रेंड है, जाए के अपने घर गर्लफ्रेंड के छते पर से कूद के मरा ना, हमरे ही भूत ऊत बन जाब, बड़ी दिक्कत होए। हम भूत बन के ना पूरे गाँव वालन के सताउब, ठीक है? कि तो जा हमरे बाबू के कह दे, तोरे छते बाटी ही, हमार बियाह करावे हमरे गर्लफ्रेंड से, नहीं अब्बे हम कूदब तोरे छते पर से। अरे भैया, तोहरे बाबू तोका हेरत हन गाँव में, तो हम गाँव में जाई अब घूमे? हाँ, जा हमरे बाबू भेजा। देखा भैया, हम भेजे उजे ना जाबै, तू निकल, अपने घरे निकल। हम ना जाब ना। तो कितना मारत ही, तोरे को समझ में आवत बा? भैया, तोरे गोड़वा गिर जात ही, हम चला जा अपने घरे तू। अरे मोरे रानी। हे भगवान, रुको, तोरे बाबू हम भेजत ही। रानी कहाँ बाटू? रानी, I love you. प्रधान ससुर के नाती खाली है गिट्टी गिरवाई चला गए बाटेन, न बालू देन न सीमेंट। बतावा, हम लैट्रिन केथा के बनवाई, एक खाली गिट्टी के, एक गिट्टी का के, एक चबाई, हमरे कुछ समझे न आवत बाटे। प्रधान साले इतना चोट्टा निकर जातन, जब वोट लेके रहे ना गोड़े मुड़े गिरी ही, जब काम करे के रहे नानी माई कुल याद आ जाई ही। अब का हुआ है? अरे हे काका, अपने बेटवा के समझाई ल। अरे का भागत रहे तोरे इहे रहे, मिले ना करनी के यहाँ गप सार। अरे कैसे ना मिले ने, हम अपने घर से मार के भगाए दे ना, गए हमरे छते पता न कैसे चढ़ के बैठा है। अरे तोहरे छते पे हमार बेटवा बैठे बाटे? हाँ। ओका छते पर चला जल्दी नीचे उतारी तो बताई। चला जल्दी नीचे जिन उतारा, पहले पूरी बतिये सुन लेबा। अरे बतावा का बात है? कहत बाटे जा हमरे बाबू से कहि दे, अगर हमरे गर्लफ्रेंड से हमार बियाह न करही, तो तोरे छत पर से कूद के हम मरी जाबे। ओका सरवा के हम कैसे समझाई? लड़की के घरे वाले से गए रहे पूछे, लेकिन लड़की नहीं आए देस, लड़की के भौजाई नहीं आए देस, बियाह ना होए, ना होए। एक बार जा फिर से पूछ ला ना, नहीं तो हमरे छत पर से कूद के अगर मर जाए, भूत ऊत बन के हमके से सताए। हम चूतिया ही, हम बरधई जौन जाब लड़की घरे, फिर से अपन नाक नुकुर कटवावे। अब की जाब त अपने बेटो के साथ लइ जाबे। हाँ, त अपने बेटो के उतार के ले चल जा हमरे छते पर से। हाँ, जात बाटी, तो लेत ही। तोहार छतवा ना, हमरे बेटो न चढ़ गिर न जाए। अरे गिर न जाए, कहा तनु मर जाबे कूद के। कॉलोनी बनवा लीन हिन, गुंडाई करत हिन। हाँ, त ढेर के अंग्रेजी जिन बतिया, हम हुआ होत है, रुका। अरे बेटवा रोवा जिन, ऐसे केहू छते होते अब ना चढ़ जाते, बल्कि केहू के मूड़े पे चढ़ जाते, जाना कि है? बाबू, हम अपने गर्लफ्रेंड से बियाह करब और केहू से बियाह न करब, जानते हैं? अरे सारे, तोरे कहे म ना हम गए रहे ओकरे घरे, लेकिन लड़की साफ साफ नहीं आए देस, हम उसी लड़के से प्यार नहीं करी। हाँ, तो एक बार और चला बात करा ना, हमरे सामने बात करावा। ए, चला सारे, अब की तोहका लाई चलत ही, तब बात करत पहले बाटी। बुढ़वा हमारा बात ही सुन ला। हाँ। आज के बाद हमरे घरे इधर उधर देखाई जिन पर ना टंगरी तोहरे तोड़े तोरे बेटवा के। ए, काहे हमार बेटा तोहरे मूड़े पे चढ़ के नाचत रहा का? अब तोरे गटई पे चढ़ के हम नाचबै। ए, चल बेटा, चल, चल। चुप सारे, अब बात करत बाटी हम ना। कुंभकर्ण नहीं सोवत है हमरे बेटवा के रोवाई के। बा केउ घरे में हो? आओ बहरे। काहे खटिया उलटत है? ए, कुछ नहीं। अरे उठौबू इनका? अरे इतना बढ़िया सोवत नहीं, सोवा देता नहीं। अरे नहीं उठावा, जरूरी बात है। अच्छा, रुको। ए दीदी, ए बिटिया, वो देखा, आई हम दोनों जने देखा था, का बात है? ये सब तो सोग जागब मारे यहाँ कुल पहाड़ कर दिए हैं। अब का हुआ है? एका देखा रोवत, एका चुम मरावा। का करे रोवत हो? हम तोसे प्यार करी तो तू हमसे बियाह करा। केस तोसे हम बियाह करी? केस बियाह करू भाई? हमरे बेटवा से प्यार करे बाटू, हिना तेन से बियाह करा और का? हम इनसे प्यार मोहब्बत कुछ नहीं करे बाटी, जाना कि नहीं? ये खाली गलत फैमिली पाल के रखे हैं। का करे हम इनसे खौराहू से बियाह करबे? अरे तू जवन जवन कहू हम तवन तवन के, तोका कपड़ा देवाए, तोरे साथे मूवी देखे गए, तू जवन जवन कहू हम सब कुछ के, अब कहा तो प्यार नहीं करी। हाँ, तो हमरे पास कपड़ा पहिने के ना रहन, दिवाई दिहात का भवा? हमरे पास पैसा ना रहन, मूवी देखे के दिखाई दिहात का होई गवा? तो एकर मतलब कब हम तोसे प्यार करते ही? चला ठीक बा, अब प्यार नहीं करत रहू ना, अब प्यार करा, अब बियाह करा। अरे पगला, यहाँ का एंकरे जैसन हम 72 जने चरावत ही, ठीक बाटे? तो का हम 72 लड़किन कुलिस बियाह करबे, सबसे प्यार कइले है? 72 लड़कियाँ? काऊ का? एक 73। एक जने खास आए, बस वो मेरे भौजी के भाई। जब से मूवी देखे हो हमरे साथे, तब से रोते यही हम। रोवा चाहे गावा, जितना जने आए ना, सब जने रोवता ही आए, सब जने गरन मूवी देखइ, ठीक है? सबके साथे 10-10 मिनट देहे है टाइम, और सब बुखार छोड़ छोड़ रोवता है। हम जाई सबके चुप कराई, सबसे बियाह कइ लेई। मतलब तै 72 लड़के के साथे पिक्चर देखी, 72 लड़के रोवत हैं। अबहीं तोका अपन घर खोल के दिखाई दी ना, तीन तीन चार चार बसका से कपड़वा भरा बाटे हमार। अरे बप्पा रे बप्पा, बेटवा तहार भला यही बाटे, एका लड़की के तू भुलाइ जा। हमसे बाबू, बियाह करी ना। बाबू, ये हमसे भले प्यार नाहीं करत, भले बियाह नाहीं करत ना, लेकिन हम एकरे बिना रह न पाउब। जिंदगी में जानते हैं, हम संकल्प लेते रड़ुए रहब हम। हाँ, ठीक बा, रड़ुए रहे। चल, रड़ुआ रहा, चल। चाहे खड़ुआ रहा, ओसे हमसे मतलब नाहीं ना। हमार काम बा लड़कियन के चराउब, और लड़कियन के काम बा हमरे पीछे पीछे कुकुरन के नइया घूम। तू हमसे भले ना प्यार करतू ना, लेकिन हमार प्यार सच्चा है। तू हमसे भले बियाह न करबू, हम जानते हो जिंदगी भर रड़ुआ रहब, जिंदगी भर जो है तोहार इंतजार करब। अच्छा, प्यार इही से करत है का? अपने तोनिया से? देखत है भौजी, इन्हन बियाहे बर एकदम पगलान बाटेन। अब हम जितना लड़किन के साथे घूमत हई, यार दोस्त बनाई, तो का कुल से हम बियाह करबै भौजी? अरे जाए दे, तू देखाइन वो कैसन के बाटेन, हिन देखाई लेन, ताकई ले, तोहका हमार भैया सबसे निक हन। हाँ, हम तोरे भैया से बियाह करब, हमार खूब धूमधाम से बियाह करवाओ, खूब बढ़िया जयमाल उमाल करवाई दू, बढ़िया टेंट हाउस मंगवाई दू और बढ़िया कोनो होटल बुक कई दू। अरे बिट्टी, तू चिंता जिन करा, खूब बढ़िया होटल बुक करब और बढ़िया से तोहका खूब बढ़िया बढ़िया हार और कुल बढ़िया बढ़िया गहना देवाओ और अच्छे से बियाह करब। जाने हमरे घरे मार बिट्टी राज करे कि हमरे घरे खूब बड़ा बड़ा बखरी बा, खूब बड़ा बड़ा सामान, कुल चीज मिले। हाँ, तोरे घर में हम रानी बन के रहब। और का? आया हो कथा लायक है नहीं है। हाँ, उ तो बिलार से लमकुरो बानर की नइया बाटे, ना देखाला ना सुनेला, आन हमसे प्यार करे बरे। हम इतनी कहाँ निक सुंदर असुरिया राय के नइया, और वो कहाँ कुकुरे के नइया, ठीक बा? अरे, हमें एक आँखी नाहीं भान हो। हाँ, बढ़िया करू, जौन तू टपर टपर बोलत रहू ना, तू चुप रहतू ना, तो उन्हन गलत फायदा उठा लेते हैं। अरे, हम अपने बिट्टी के साथ देब, कौन सब कथा लायक है? चलो, हाँ। उनकरी और बोलब। चल भौजी, खाना खावा जाए। चल। चलते अपने बिट्टी को अपने हाथे खियाओ। चल।